आई गया? हाँ, आई गए। ले। अरे राम। ले, बुढ़ऊ, 10 लाख रुपया मांगत रहे तब तो नहीं दे पाया, आए रहे माले से मिले। इनका नाम है धनीलाल और इनके पास धन की नहीं है कमी, फिर भी कंजूसी इनके अंग अंग में भरी हुई है। ये आप देख सकते हैं कि धूप से प्रेस को गर्म करके कपड़े को प्रेस कर रहे हैं और आगे इनकी कंजूसी आप लोग देख सकते हैं। बबुआ यार, दई दइहें कहिया, जा गाड़ी साफ करा, बहुत ढेर बड़ा कपड़वा दे हैं, इतना चुहटई करत हूँ। राम, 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 राम। कब तक करबे यार ई नौकरी वाला काम? का करी यार, बाप जी कहन का कहन गाड़ी सफा कर दे, पता लग दे के नाते हमके पैसवा दे दे। ओ चिरकुट बाप तो है, कबो पैसा न दिए, तोसे गाड़ी पोंछवाइए, कुछ दिन बाद लैट्रिन साफ अपन करवाइए, बुढ़ा जाइए। अरे पैसवा खातिर हम लैट्रिनियो साफ कर देब यार। बे, बे मलिच्छ आदमी, काज मतलब ई है कि सब छोड़ा यार, उनका कौनो तरीका से पैसा निकलवावा, नहीं इसे गरीब मरबे तू ससुर। कौनो तरीका सोचे बाटे तू? तरीका यार, एक तरीका है। बतावा। तोरे लौंडिया बाज बाप हैं। हाँ। उनका जौन है फेसबुक पे लौंडिया जौन है आईडी बना के रिक्वेस्ट भेजत। अच्छा। बात होत करके पैसा मंगावा तबे निकल पाई। तो यार रिक्वेस्ट कर ली है नहीं? तो यार भेजबे आता। चल अभी भेजी जाए, बिजनेस आगे खोले के हो तो यार कौनो भी हम काम कर सके। बाप ला हम लड़की वाला आईडी भेज दे। भैंसड़ी के उधर क्या? एक्सेप्ट हो गया, एक्सेप्ट हो गया। हो गया? हाँ। नंबर दे दे, कहते फोन करें। कहा था कॉल में? हाँ, हाँ, हाँ। उठा, उठा, उठा। हेलो। अब भैया सुन जाते। हेलो। No, no, no. हाँ, हेलो। हाँ, के बोल दिया? अरे, मेरे को नहीं पहचाने? मैं आपका बचपन का प्यार कविता बोल रही हूँ। का? सही में? अरे, जौन बगिया में लियाई जात रहे, अमवा खवावा है। अच्छा, हाँ, हाँ। याद आ गवा? हाँ, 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 हाँ। बचपन में खड़हरे के पास मिलती थी ना, वहीं पर आ जाइए 10 लाख रुपए लेके। 10 लाख? ओ, मैं 10 लाख रुपए देखी नहीं हूँ ना, इसीलिए बोल रही हूँ। ना, ना, हम 10 लाख न लाए पाऊ। कहिया देख के देख लेबे, लेके चला जाया। हेलो, मैं बोल रही हूँ, 10 लाख रुपए देख लूंगी ना, तो लेके चले जाना आप। अच्छा, देख के दे देबू। ठीक है, आइए तो मैं इधर आपको दूंगी। ठीक है, आवा देव खड़ारी लाए। चल, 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 चला जल्दी खड़ारे लाए, चला। चाबी दे। आ गया? हाँ, आ गए। सही बात, चेहरवा दिखाई दे, बचपन में देखे रहे, एक बार दिखाई दे भाई, कैसे लागत गया है? हम ना दिखाओगे आपन चेहरा, पहले हमको 10 लाख रुपये दिखावा तो। अरे, वो ना दिखाई दे, पैसवा लाए है, देबे भाई, दिखाओ तो का? हाँ, दिखाओ। पहले दिखावा, दिखाओ भाई। पहले मुँह दिखावा। नहीं, हम नहीं दिखाऊंगी, जा रही हूँ। अच्छा, ले, अरे, तोरे खातिर 10 लाख का ला, देखा ना। ले। अरे राम। ले, बुढ़ऊ, 10 लाख रुपया मांगत रहे तब तो नहीं दे पाया। आए रहे माले से मिले, पुराना प्यार। आवा अम्मी सब तोका लतिवाई जैसे चाहे लात लगाई है। A few moments later. अरे राम रे। हमका उल्लू बनाए के लूट ले हमार 10 लाख रुपया, 10 लाख। अरे चोटी लग गए मारे सीधा से। अरे हमार 10 लाख रुपया हम तो लूट गए। हमार 10 लाख। No, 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 no.